हमार अम्मा होइन ना, अबहिने समय सारी जिम्मेदारी दइ देहे बाटिन, गेहूँ बनावा, चाउर बनावा। हाँ, नैहरे में साला केतना नीक रहत है, कौनो जिम्मेदारी ना रहत, कौनो मतलब ना रहत, खाए पी के आराम से सोवा। इही बरे साला कहत है बियाह ना करा जाए तबही ठीक बा। का जनी कहाँ गई हैं अपना, अउते होइहैं, कहूँ गई होइहैं घूमे टहरे। हे पतोहिया। हाँ। जल्दी करबू, हाथे में तोहरे घुन लाग बा। का होइ गया? अरे पिसान नाय बाटे, रोज भातै खाब हम? भात खात खात हम उबियाई गई है। हेका धई के आवा करा, जहाँ रहबू उहाँ एका लेहे रहबू। अरे ओ ये वही फोन किहे रहन है। बड़ा ओका फोन आवत है। फोन कई कई तो हमरे बेटवा के बिगड़ाए दे हऊ। एक जनी मामी रहिन, भाग गई नैहरे, पूछे सास ससुर के रचिक बात नाई सुन पावत रहू। दू ठे बात का कई देहे तो रचिक के तो भागिन नैहरे। हमहू सबे पतोहू रहे, सास झोंटा उपार उपार मारे तबहू रहि लेई। सासो के मार खाई, मनसेधुओ के मार खाई। और तू, तोहई से एक ना दू ठे बात कही दे, हेलो जानू, अम्मा ऐसे कहिन है, जानू तब हमई बिगड़ई। लेकिन अम्मी, अब उहे जमाना हर समय थोड़ी ना रह जाए। अब हमार सबके जमाना अलग हो गया है, बदल गया है। तोहरे सबके जमाना पीछे थोड़ी ना चलब कि पुरनिया जमाना जैसे चलता रहे, सब मुँह सब चली। जबान तो लड़ावई सिखिन ले हऊ नैहरे से, माई बाप तो तोहार इहे कुल सिखाई के भेजे हैं। काश देख खुआरी करे गई रहे, ऐसे तुक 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 चलाए होतू ना, हम लियाई नाई होइत तोहई। हाँ, तो तब तो सीधी बन के गाय यस बैठ गयू, और हमई लगा, हाँ, हमरे बेटवा लाए बा। पीढ़ा लाई देबै। अरे आग पीढ़ा का देत हू? अरे सम्मान करता ही सास के। ऐसी सम्मान करे, जुबनियस लप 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 कर बकुलियस। हाँ, तब जो नहीं ऐसे बकर बकर बोल दे होई, तब बियाह होत का? हाँ, केहू कुल बियाह छोड़, नहीं होत। जाता ही हाँ छोटकी का नहीं। आने जात यहाँ? हाँ। जा तू आने, हम आने उन्हें ना जाबई। के थबी रहो नहीं आने जाती, उन्हें तो लौचा मारे लाए रहन, समझू? अब गलती होइ गया, हमरे गलती रहा, अब बोल दे रहे। अब जाता ही आने का करी, गाँव देश सब पूछता, छोटकी पतोह तोहार भाग गई नैहरे, अब का जवाब देई गाँव देश के? कह दो छोटकी पतोह चाल ऐसे रही, भाग गई। हाँ। ओसी ससुराल बदनामी तो हमार होए ना, सब तो हमई कहे, बूढ़ा पतोह ये भाग गई, बूढ़ा पतोह ये भाग गई। अरे बताओ का चाहत यह बस? चला आने चलता हूँ तो हूँ। हम ना जाब, जा तू अकेला नहीं। चल तू कहन तोहन गल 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 चलाए रहू, भाग गई बेचारी। बेचारी, अरे बाप रे, बेचारी करती हैं। हमें कभू ना कहू बेचारी। जब से नैहरे से आई है, खाली ससुरन में रहत है, नैहरो जाए टाइम ना मिले, इतना हमें काम हमरे जिम्मे से दे हो। अब चल छोटकी के लिए आई है, तब तोका भगाई दे, जो नैहरे तई रहू दुई चार महीना। हाँ, अच्छा, एक चीज भुलाइन गे, कटवही आई गई ने, जाबू मैं फुदुक फुदुक धान कटबू, और यही बिदा तोहर जांगर जर गवा बा। हम नैहरे धान पिसान नाई काटी, समझू का? चल हमरे संग आ नहीं। चला। पढ़े लिखे नाई है, गाड़ी घोड़ा कहाँ कवन बैठे के बा, समझ में ना आए। चल। तब का गचर गचर हाँक देत यह एक पसेरी। जब जनतू समझतू नाई तब कुछ। काम बा तोहार सुन लेत ही ना, नहीं तोहरे ऐसा लतवा लाए दरेर कोहर कई देइत। जो अंदर धई के आओ। और हे मोबाइलिया, एका ना अलमारी में धई देवा कर। जहाँ देखा तहाँ लग टहरत रहत हूँ। आए तो फोन के हरन वीडियो कॉल बतलातेन। हाँ, हमसे तो नाई कबहू निबहरू वीडियो कॉल बतियातेन। का तोसे बतियाई हम? सब दिन तुहिन से बतियाही का? लई जे धई के आवा चली। और हाँ देखा माँ झोलवा लेहे आऊ, और पैसा 200 ही तिजोरी में से निकाल लियाऊ ना। ठीक है। जल्दी लेके आवा। कहाँ रहि गए रे कुलछनी? इनकरी की नाई अगर पतोह हमरे चार ठो होइ जाए ने, त हम एकदम माटा होइ जाई। हला ले आ, का चोकरत या भैंस की नाई, तबे उ भाग गई। कमन चोकरत ही, बोलावत ही। प्यार के बोली ना निकलत, हमरे अस पतोह टिकी है ना, त मऊ लात मार के तोका चल देइत। ऐत का हमार भतार हऊ, तुमसे प्यार से बात करब का? आज तक उनसे प्यार से बतियाबे नाई कहे। चला जल्दी, बिलम्ब जिन करा। चलब ताऊ, एका धई के आऊ, ऐसी त हमार एकदम जीव उबियाई गवा बा। जहाँ देखा तहाँ ऐसे देखही, चार ठे लवंडा डगरे में तकही, तोहई नंबर दई लगही। ऐसे कैसे नंबर दई लगही? चल, अच्छा एका तो चल। अरे अम्मा, गिर जाब रस्ता में हम। हम बाई न देखावे बिदा, अम्मा तोहार पल्लू लेहे है ना, तोहार से एक हे ऐसे रहत है। चला। चल, तोप, तोप जल्दी। मारब बहाना त फाटा जाबू। आजकल के फैशन है, समझो कि नहीं? तो? हाँ। ले, बस। हाँ। चला। चल। चला, अब का देखत यहाँ? ई मोबाइलिया ऐसे का चोराओ। चल, दे हम झोलम नाई ले। नाई, झोलम जिन ना आवा, मोबाइल खराब हो जाए, गंदी हो जाए। चला। चल। बढ़ चला। ए अम्मा। का? इतना बड़ा घूंघट लेवाई दे, कुछ देखात नाई बा। देखात नाई ने? नाई भाई, मोह बले गिर जा, मुँह सु टूट जाए। तो खोल ले रच के ना। ठीक है। हाँ, चोंच जिन देखावा। ई के कह रहा तो अगबई इतना गाढ़ा लिपस्टिक लगावे बिदा? आए तो ससुरे माई नैहरे में थोड़ी ना है, ससुर में सिंगार न करब त कब करब? जब भतार रहा करे तब लाल लूल करा करे, केका देखावे बुढ़ऊ के? नहीं। हाँ, नहीं, मोबाइल ना छुटाई हाथे से। चला। का मोबाइल छूटे, तू मोबाइल के हमरे पीछे पड़ गया। सुना, चल के बाजारे में ना, चलू उहीं 1 किलो मीठा लइ लेऊ, जानू। का करबू? नहीं, ये मीठा ले जाए, बहुत नीक करम के नाहीं भगी यहाँ। अरे तो ना नीक करम करे हैं, तो ओकर महतरिये का कहे? दुई जनी हाथ झुलावत की चली आइन है। आ चल के ना उनकर महतारी खूब सुनाऊ कि अपने बिटिया के हे सहूर संस्कार देहे बाटू कि जब मन चाहे ससुर फुर्र होइ जाए। उ त कहबै करबै, पहिले चल मीठा उठा त ले, चल आउ, आराम से आए। चला तू मीठा लावन, नैहरे अब तक गऊ कभी पीस मिठाई ना लेके गऊ। का हो बूढ़ा? का बहिनी? आय गोड़ जिन धरा तू। अरे बूढ़ा। समधिन यहू गोड़ अरे भले समधिन हई, गोड़ जिन धरा। अबे चाही हम अगली साल ला फिन तोहे बोलाई अपने बियाहे में। अच्छे। समधिन हई त का? बढ़िया से बोलाओ। तोहरे बिटिया से कमजोर हई? नाही बहिनी, जबर यहू हमरे बिटिया से। अरे त हम सब खड़ीन रहब कि बैठबू? कुछ तो शर्म करा बूढ़ा। अरे बहिनी, ही नहात है, हम नला पर ही बैठतू काहे ना? चला नहाई के आवा, हमसे चलत है बैठब। चला बैठा। कहाँ गई हमार पतोहिया छोटकी? धान काटा था। धान काटा था? तब धान पाक बा काटे ना। देखू भतार गाड़व ये धान काटत हइन कूदी कूदी, अउ हमरे हियाँ उनकर जांगर जरा रहा। फिलहाल चला आवा बैठत ही, नहाई के आवा। हाँ, बैठा, बैठा, आवत है। बैठ। देखू अम्मा। काव देखी? घरे काम करे के पड़े ना, त कहा कि हम फेशियल कराए है, हम काम न करब। आ हुआं जो नहीं फेशियल वा सब उड़ गवा नैहरवा में। यही बिदत आई हैं, फुदुक फुदुक देखत नाई हो, गई हैं धान काटे। हम त कहब आउ चल देखी न, आज उनकर पोलिये पकड़ लेई। अब हाँ न, अब हाँ आई जइहीं, कहीं काटत थोड़ा रहे, गई रहे देखई। हम त कहब चल देखी कैसे काटत हइन, और लियाए चला बाँस काट घरौ कटवाउब उनसी। हाँ, त चला, अपनो धान पक गा है, कुल खेत पका है। हाँ। हाँ। और तू दुनो जने मिल के जाऊ, 10 बजे उठ के जाऊ, अपन काटू धान। 10 बजे ना, 4 बजे रात उठबू। आए, ओस पड़ी रहे, कैसे काटबू? अरे, ओस ओस छोड़ा, सहराए दऊ। ना तो 10 बजे जाब, तुम्हार घाम लागे, फिर सहराबो न करे। हाँ, दुनो जने मिल, हे मिठवा का करी? मिठवा? जाद मिठवा, छोड़ा। रहे दी क्या? और का जिंदा देखत है, बुढ़िया नगद रहे तो देब, अब बुढ़िया विदाई ना करे तो मिठवा न देब। आए, अब त 1 घंटा नहात ही, अब तक इनका आ जाए, चाहे हमरे दुआरे जो है नात रिश्तेदार आए, हम चली। घंटा भर नहात आए, उनका खुशी नाई न, हमसे तो उनकर जर जात है। वही बहा उनकर बेटवा घरे से केहू आए होतै तो कूद पड़ती, छेना इमिरती ले ले। और नाहीं त का, देखू पानी तक ना पूछी। चल चली। चला देखी। आ। आवा पतोहू, घूंघट काढ़े रहू, नहीं सब देख ले। काढ़े है। आवा। अरे अम्मा! अरे राम रे, भसक ही गया हुआ। आवा। कहत रहे हमें घूंघट जिन कढ़वावा, उठा। रुक। अरे अम्मा, लाइट गिरी है। का करे इतना काढ़ लिहू? तो हिंद कहू घूंघट काढ़ के चला। इतना थोड़ा कहे है। अब आई देखो माई कितना घूंघट काढ़ा थी। एकरे कुकुरिये के चक्कर में ना, आउ। चलो न पाना था। आउ। अरे वाह, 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 वाह। यही तो तू मेघा भई हऊ। फुदुक, फुदुक, कूद, कूद काटत हऊ। अरे अम्मा, तू कैसे आ जाइए? अरे चुप, अम्मा, अम्मा, अम्मा। वाह, वाह, क्या बात है देवरान रानी, कितना अच्छा काम कर दिया है तू। वही तो तोहरे जंगरे में घुन लाग रहा था, जंगरे जरा रहा था। यही तो फुदुक, फुदुक काम करत हऊ, धान काटत हऊ, है? वही तरह जी चूल्हा पे खाना बनवाए पड़े तो तोहरे मुँह में टैनिंग होइ जाई, त का कहत हन? अरे फेशियल करवावत हन, स्क्रब करवावत हन, चेहरा ना खराब हो जात, धुआं लागे तो। अब वहीं गए आए, अम्मा गइन काट के, वो बुढ़ापा मनई काटत रहे, हमके चलिए। हाँ, तो धान काटे भी तो झगड़ा कई भाग के आई हऊ। तोहरे मेहरारू की, चल, चल। अरे एक बात तो तुझे ना दूँ, कैसन लाली लिपस्टिक लगाई के धान काटत ही आए। करे पतोहिया तई हमें बेच खाई न उबे का? तो लाली लिपस्टिक लगाई ले, कौन गलत कह दे एमे? हमारा मुँह लाल हो जा चट्ट से। हमरी जान हमार बेटउवा लड़ुआई रहे का? हे सुनबू पहिले, धान काटे वाली हियाँ तक बुस्कट पहिने रहत हिन, हियाँ तक मुँह बान्हे रहत हिन। आ इनका देखत यहाँ हाँ, तो गउँवा देशवा वाले इन्हें देखी कैसे? चल घरे, अबे खड़ी है, चल। बढ़िया मांग इधर से बाहर निकाल के बीच मांग खोल के सेनुर हियाँ तक भर के तू ना पहिने हो का? चुप! ओन्हे जिन बोला कर, हमें चुप चुप करा कर हमेशा। ना तबे भगनी भागत रहत जब देखा तब। बस तोहरे मुँह ले लुगरी चल बुजरी उठाए के निकल ले। चल घरे चल, तैयार हो, चल अब निकल। हम ना जाबे। कैसे ना जाबू? हम ना जाब। तू सब हमेशा कबाहत करो, तो कबाहत ले जाब का हुआँ? चला तू घरे धान काटा, तोहे धनवई काटे में प्यार भवा ना। हाँ। चला घरे काटा, चला, चला, हाँ, चला। तो चलही तो लौंडो के पटाई। चल पकड़। ई बरत ना जाबिन तैयार। पकड़। मैंने का ज्यादा जिन बोलाई। हथवा पकड़, खींच, चला, चल। आवा। ना भूखा। चल, चला। चल घरे। चप्पल पहन। आवा। इनके हाथे तो हमार हाथ मत दिया करे। हाँ? हाथ ना दियो, इनके हाथ में घुन लगा है, हटा। सर पे गिर जाए। चला। हंसियवा हमार कहाँ गई? ए, हंसियवा तोहर माई काल आई कटही, छोड़ दो ही। काहे छोड़ी? काहे छोड़ी? फैशन जुल्फी देखा, जुल्फी ऊपर ना होई। कहाँ चली गई रहू बहिनी? हम पानी ले कबई बैठी है, अगोरत है। हम लखत है कब का, कहाँ चली जात गई रहू? अरे गई रहे है छोटकी के लगा। अरे छोटकी धान काटत रहे त का ओकरे लगा चली गई? पियो, पियो। ढेला रखे हैं। अरे उ ढेला ना, गट्टा है उ। गट्टा? इनकरे हियाँ जब आई थे ना, इहे गट्टा ही देत हिन पानी पिए के। गट्टा जैसा है ये हुआ है ना। तो गट्टा न देई तब का देई? जाए दे ना पीही अम्मा, धइया अंदर। कैसे ना पीही? हम तो पीबे करब। हाँ, तू पी लो, उन्हें रह दे। हमें जरूरत ना तो रहिए पानी पिए के। फोर लियाई का? लोढ़ा से फोर लियाई? फूटत ना है का अम्मा? फोर लियाई का लोढ़वा से? अरे रे। अरे कैसे ना फूटे? अबे तोहार अम्मा चाहे दूसर बियाह करें जानू। पता न कइठ बियाह करबू तू। दांत टूट जाए। अरे आराम से, आराम से अम्मा, आराम से। अरे बापा रे। लगी? नगद बा। हम तो कहे हड्डी फोरत यहाँ। चुप रह तू। कहो बूढ़ा। का? हमरे नोहरे क पतोहू से तू धान कटवावत हू? तोहार नोहरे क हौ, हमार बिटिया हौ न, हमरे यहाँ त करबै करे। और हमरे हियाँ तोहरे बिटिया के जंगरे जर जात है, जंगरे में घुन लग जात है। करीत ना अम्मा, कैसन बात करत हू तू? जबान तो जिने लड़ाऊ। तू तो जिने बोलू। जौन बोलती हैं चुपचाप सुनू। त चुप रहू, हम बाई ने। ए हमार सास बन जात ही। जब बड़ा बात करे, छोटे चुप रहे। हे देखा बूढ़ा, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। हाँ। वहीं इनकरे जंगरे में घुन लग जाए। अब पतोहू के नियम होत 10-10 बजे सोए के उठा। नाही, नेम त नाही हो सबेरे उठे के, आजकल करबू, जमाना जरता। जमाना का जरता? का सिखाए हऊ इन्हई? 12-12 बजे सोए के उठही, हमहू इन्हई लियाए गए ही अपने सुखे बिदा ना दिन रात बिदा। हाँ, तब का। त हमही का पूरे जिम्मे ले है का, हमही का? अबे चुप, जब उ ना बोलता तो तै क्या बोलता है? त हमरे विषय में बोलत हो तो हम देखो, बोली? देखो, एकर इहे गाला चलत है, इही बिदा। अब हाँ, एका कन्ना लियाई जाई, रान परोसी तोहरे गाँव देश का कहीं, इनकर बिटिया आए कि इही नेवासा गाड़े बा। त रान परोसी सुनई ने कि हमरे संग का होत हुआ? अरे, त रच के देरी चुप रहते काहे ना? चुप रही? का कहत हो? छोट ना हो जही माई। चुप रहो, चुप कराई ले। हाँ, तू छोट होई, चुप न रहा, उ चुप होई। का कहत हऊ? जाए देबू, लिया के जाई कि नाई? त्योहरवा बितै दे तू, तब लिया जात। तब राखे रहू इही। त्योहरवा बितै, त्योहरवा बितै दे। हे, मोबाइल दे हर। तब राखे रहा ना, तब जिन कहू, अब अनहिन ना उबई। इतनी दूर से भाड़ा किराया लेके आवत ही, हमार नुकसान नाई होता? तोरी सबकी ना इतना फुर्सत में नाई बाई हम। अरे, त ना मानबू त गाड़ी घोड़ा त ना लियाई है। त गाड़ी घोड़ा करे, तोहरो बिटिया है, आधा तू दे दू भाड़ा, आधा हम दे देब। अब कैसन अपने बिटिया के संस्कार देहे बाटू, जब मन चाहथिन झोला बोरा लेके भाग लेथिन। ई कवन नियम है? पूछा तू जा, ढंग से जा, बर बिदाई करी, धोती खरीद के दे दे, गाड़ी कह दे, आराम से जाना। ए ले लुगरी चल बुजरी वाली हाल। अच्छा, तो तू सबे हमरे संग का करो, तबही हम भागी तू वहाँ से। काउ कह दे, भाला चलाई दे है। आधी रात जगाए दे, उन्हें काहे ना उठाओ तू टाइम से? ओ तू उठथिन। जैस को उठथिन सब पता बा हमें। जब वो बहरे करथिन तू घरे करा, लेकिन तोहे बहरे के जमा था। बहरे के तू तो लवंडा देखे चाहत हू। सही कहा तो लवंडा, लवंडा देखे न तब मुँह न रही था। ऐसे पत्त से मार देब ना डराब कि तोहार महतारी बैठी। एक बात सुन ला, हमहू नैहरे में रहत रहे ना, लेकिन बाप भाई के सामने कहूँ लिपस्टिक लगा के ना घूमत रहे तोहरी की तरह। वो तो देखाता। हाँ। देखत है। तब का कहत हऊ हो? अब का कहत है, हम कहा ना रहे देबू भाई, तब लिया जाए, और का कहब? अब हमार अमानत है, चाहे जवन करी हम। हाँ, तो लिया जा। और का, नहीं तो राखे रह जिंदगी भर, तब अब हम दोबारा ना आना ही आउब। हमार अम्मा ना बहुत सीधी साधी हैं, भगवान ना ऐसे सास सबके दें, लेकिन ना एनहिन ना रह पौतीन, इनकर मार कुलबुली मचा थे कि कब निकल ले नैहरे, पता नहीं। चला। कोनो पटाए हैं हुआ। जा, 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 बोरिया बिस्तरा ले। अबे हम ना जाबे। देखत हऊ हो, कहा है का? वो हमसे बोले ना, बम्बई से हमें आउब तब तोहे लिया के चलब। के बोलेन है? तार बेटवा। हाँ, खाली आवे लाइक सोवई, और हम सबे न बनवा खियावा खाई तोहार। एका काव सिखाए हऊ? खाना ते करे बनवाई सहूरा ही नहीं। एक दिने कहे दाल नाई देस, नाई देस, सीटी कुल बही है, पुल पुल। ता कुकरवई खराब बा, हमार कौन गलती है? कुकरवई खराब बा? नहीं। हाँ, तोहर मुँह नाई खराब बा। अब ये सोच ला बूढ़ा तू कि जो ना है, जब तोहरे सामने महतार सास से इतना जबान लड़ावत है, ससुर में कितना लड़ावत होइहीं? तब अब हम महतारी समान हई, इतना न बोलब, सहूर गुण न सिखाओ, बिहान के बियाह जाही चट्ठे, ऐसे इनका लड़कियां सीखी। तो और चार हाथ चढ़ाई दे, देखा बैठी है। पहले जो, 4 बजे रात उठी थी, हियाँ बहरे से लेके अंदर तक इतना खटी थी, एक हाली चार ठी बर्तन भर धोवत थी, नहीं तो उनके छत यही होत है, समझू? और जना महतारी जैसे नहीं, इतना प्यार दुनो पतोहन के करत हन कि कौनो सास न करत होई। वो आज के जमाने में बिल्कुल ना है। जो, जो धोती लेके आओ, चल। नहीं धोती रहे दे, वहीं बहुत धोती बा, चल। रहे द मौसवा भला खा द। हाँ, त बूढ़ा तू राखे रह, बिटिया के तू मन बढ़ावत हऊ। आ मौसवा वाला रहे दे, द केकरे संगे दीपावली जगइहीं। यरवन के संगे जगइहीं, जेकर में लिपस्टिक लगावत ही। अम्मा, इन्हें चुप कराई ले। ओ चुप ना होई, रुक पानी पिए दे। चुप कराल, चुप कराल, मुँह लइके। जब हमहू शुरू होब ना, फिर हमहू कुछ न चुप करा पाए, ठीक छोड़े बाटू तू, कबहू समझू का जेठान के? हाँ? चुप रहबू, ऐसे ही बोलबू, लिया के जाब कि नाई? जब हमरे सामने इतना बोलत हू, तब वह कितना बोलत। अच्छा, तोहरे सामने भाला चलाई दे तोहरे बिटिया के। अरे तू जो बोलत हऊ, तू ठीक है बोला, ये जौन बोलत है नु। अरे वो चुप यहाँ का दू दू जने के मार देती हैं कई साथे। ओ नहीं बोला, वो पिरात होय, हे, तई आई चल, होय खड़ी रहो, हम आवत है, चल। ठीक है। हाँ, बस। हे देखा, खेते के बंटवारा करे जात ही, अउ अगर चलिही त एनहु के नाम पाधा कराए देम, नहीं जान लुआ चाट नहीं। नहीं जाए, जब खेते के बंटवारा करता हो तब जाए। पक्का ना? और का कच्चा? तोहार भलाई चाहत ही। भलाई चाहत तो उनसे कह दे, अपन मुंह बंद करे रहा। हाँ, वो काहे मुंह बंद करी? बड़वार है, रची सुन लेवा करा ना। अच्छा। जो, बोरिया बिस्तरा लेके आओ। बोरिया बिस्तरा लेके आओ। इहिम चलब तब। चल तू काहे ना? जना आई है तोहार दोंगा नहीं। दे मिठो दे दे घरा में। हाँ, मिठवा के ढेर फिकर बेन का। काल ले जाबू कहवा तू? मीठा छोल लही हाथे से। अब सहूर गुण सिखावा बूढ़ा। सिखावत ही बहिनी, अब का जानी कैसन वही हो जात है। हमरा से एक जुग जमाना रहा, 4 बजे उठी, पीटी, कूटी, तब जाए खाए के मिलई। और हमरे घरे पीसई वाली मशीन तक धरे हई हम। पीस बोइले, कूटई वाली बा। इहूँ तो बहुत करत है, पता ना तोहरे घरा का। तू तो एक मिक्सर तक नाई दहू, हम कभऊ कहे, हम कभऊ नाई कहे। हम लिया के धई दे है, पीसा कूटा चला। आउ रे लइके। अउ गहना गुरिया कुल लेहे आऊ। का है? गहना गुरिया जवन देहे रहे कुल धरू। हाँ, मार देहेन रहू कि गांज दे रहू गहना गुरिया आवत कहीं। देहेन आई रहे? जस के दे रहे खूब पहिन के आए रहे कि लाजो ना लागत बोलत कहीं। तोहरे चाल सहूरे पे ते तना देऊ देहे, उहउ न दे चाहत रहा। काव दू, उन्हें ते हार इतना बड़ा बनवाए दू, हमें ते यार नान का मंगलसूत्र। तो उनकरी दाई 2 लाख उनकर बाप दहेज देहे रहा, उनकरी दाई हमरे कमाई रही, तोहरी दाई नाय कुछ रहत नाय देहे। चला ठीक बा, हमार भाई बाप हमें देही तब हम का देही भाई बाप तोहार? काव देहे है ना आज तक? चार चूल्ही का आग। तू तो बोला जिन करा करा बीच में, ठीक है? हम कबहूँ उटकी तो ना उटकई लायक बहुत कुछ बा। एउ कह रहे कूलर देब, कूलर देब, कहाँ दिहीन? हम कहत ही जाए दे, चला, फिलहाल। बूढ़ा सुना, तू इनका मनावा चुनावा पर लियाई काऊ, हम जात ही। काहे जात हू? संगे चलबू, तू पहले ही भाग जाबू, उठल लू चूल्हा भाई जाऊ। हाँ, पहले चले, के चले हियाँ 1 घंटा अपन जो है दिमाग खराब करे। संगे चलत ही, चला हो, बैग टांगा, चला, चलत ही हो। चला बहिन, अरे गोड़वा जिन धरा। अरे धरा नहीं तू का गोड़वा? अब इतना जवान है, बुढ़ापा हो, गोड़ धरबू। का भय त पदा ऊंच बने। अरे जाए देबू, पदा ऊंच से का पुछियावा किरौना नाय परवावे। चला हो। हाँ। धइली अपने अम्मा। अरे पी ले मम्मा के। जा कायदे से रहू। गठरी उठरी कुछ ना ले चलबू का? आ लेहत बा ना, चुप रहू, ताई क्या बोलता है? उ तो कपड़ा ले हुए और कुछ बान्हे छाने ना महतरिया देत चुप रहू, महतरिया का दे, ओकर खुदे जरा रात मीठा पास छोड़ के लाई भगी, हम ऐसे गट्टा दे दे चबा। चल। चिउरा सिउरा ले चलें। का मुँह खाए ला चूरा। कहो बहिन, चूरा उरा नाय कुटाऊ? अबे त नाय कुटाए है बहिन, अब कुटाऊ त पता। हमरे ओरी होत नाय, ऊंचे घर बना, तोहार खाले बतलहा है, हम कही देबू दुई चार बोरिया। नाही भाव आओ धनवा पे कूटे ना कुटाए ना है, चला, कुटाए त दे। कहाँ होत है तोहरे? हाँ, खिचड़िया पे यहाँ भेजू। हाँ, एक बोरिया पठाई दे। हाँ, पठाऊ। हाँ। चला, चलता ही बहिन। जा। हाँ, जय राम। जा। अरे चला जो ना पावे तोरा घर दू चार बोरा धई ले। आइ गए स्वर्ग में। स्वर्ग में तो आइन गयू। मड़हन रहत रहत तोहर जीव ना उबियान रहा। महल से हमार बेटवा बनवाए देहे बा। कवन सुकून बा तोरे महले में? ई ढकनिया ना हमेशा ढकनी लेहे रही हैं। एक काम कर, जो बोझा फोझा है कुल अंदर धर, और पानी लिया पी, और चल हा दरेती ले चल काटी। अरे बाप रे, अच्छा अब हमें सीधा खेते में से लइके यहाँ पटक दू, घरे में ना घुसे, जा फिर खेते में, हम ना जाब। वाह वाह, अपने हियाँ त खेते में भुअरका मेघा भई रहू, पियर पियर धोती, पियर पियर धान, उही में पता ही नाहीं चलत रहा कहाँ बाऊ। ले फुदुक फुदुक काटत रहू, यही बिदा तहार जांगर जरि गया। ऐसा जांगर गिद्ध कौआ खाए, लइके कन्नी क्या करी, लइके जइहीं। हमरे अम्मा के सामने तो बहुत लंबा लंबा फेंकत रहू है। काऊ फेंक दिहे? हाँ, चूरा ना कुटाए हो, हे ना कूलर पंखा, ता बेटवा के जरि गवा, अब का वो कमा के ले आई अपन। एकर बोली देखा। बोली का? ई त जैसे तीर मारत है। एक हमारी पतोहू बा, एकरे नैहरे से इतना सामान आए, इतना सामान आए, धरे भरे के जगह न रहे। खिचड़ी में पिकअप से आए। तोरे दू ठे भाई हैं, जुजुआते साइकिल से ले आई ही, उहे ढूंढी ढूंढा। न कभो लेड़ुआ आए, न कभो कुछ। तब का मगरमच्छ से मुँह खोलत हो उनके आगे? खोली ने, यहाँ तक खोले है त के जान लजाए शरमाए भेजाई। आ देवइया होई, वो मना कर देब, जिन दहू। हाँ, जिन दहू। और का ना? हाँ, तो तब अपने बेटवा के हम दूसर पतोह देख लेब। जा, तोरे हिम्मत बा करे के बेटवा के तोरे? का करबू, भाला चलाए देबू का? भाला तो कह के तो देखा। आजकल तो घमंड रहत है, पहुँच जइहीं थाना पुलिस। एक काम करा, चला दरेती लेके आवा, काटा तू, अउ ये कटिही, कैसे ना कटिही। हम न जाब, हम चलते घरे में, अब आराम करब, उतनी दूर से आई है कि। हाँ, आवत आवत थक गऊ की, साइकिल चलावत रहू, पौड़िल मारत रहू न तू। चल दरेती ले आओ जल्दी से जो। ले आओ तो। ले आओ दरेती। हम जाब न, एक लेके आऊ। हम जाब न अम्मा, हम हाँ, रुक जा। क्रीम पाउडर ले आवा, छोपी दे करे मुँहा पे। कैसन होई गया हो पहले से, हमरे त ई समझ में ना आवत। पहले से वैसे ही है। चला काटा, ले आओ रे। पहले तू ऐसे ना, जब से आई है ना, तब से तो चढ़ा बढ़ा दे हाँ, ज्यादा। कुछ नहीं, वो अकेले ही करे, पकड़ एक खे। देखिए अम्मा इधर। जा तू काटा, हम ना जाब। पकड़, चला काटा। अब भाई आए उतनी दूर से, पानी वानी पिए बिना जिन कहू। चला पहले काटा सरवा बिया। इनका लस्सी बनाओ, छाछ पियाई दे, छाछ पियाई। चौकासी होई ही ना, धई दे बाल्टी सोख ला। बियाह कइ के आए, सोचे रहे कि राज करब, यहाँ या खेत में लिया जे राज करवावत है। अपने घर त राज करत रहू ना। आए प्रधानमंत्री बन जाबू का, राज करे चाहत हूँ? ए सुन, जो कटवाऊ जाने, तै धीरे धीरे हाथ डोलाए, उही बहाने उ काटे। गरीबे घरे खाई, लहना सहना करे बा, इहे त अपने हियाँ उ करे बा। अउ बहुत तेज काटत, देखू ना कैसे काटत रही। हाँ, तब का? जा उही बहकी रहा, अउ जांगर चोराई के आऊ जिन। सब बैठ के काटत हूँ, तो खड़ी होके काटत रही सटासट, हाँ, सटासट निहुर काटत रही। जा, हाथ लगाए रहू तो हूँ, अउ फटाफट कटवाए लिहू। ठीक है। हाँ। तू खाना ना लाइक खाए लिहू ना? खाए लेब, हमार चिंता ना है, हम खाए बिन पिचरित का। सलादवा धरे हऊ ना? हाँ, बा। जा, अउ बढ़िया से काटू, पियासी जिन होई देहू नहीं। नहीं। हाँ, जा। पियासी हुई तो उहीं जान लू, अगर चार पाँच कर हुई लथोरबो करब उहीं। हाँ, जा, जा, देख गिर्राई, गिर्राई झोंटा पकड़ के मारब हम। पहिले कटवाए लू ना, झोंटा उपाराई लागी पहिले। अब लियाई आए के था बीदे काटाई। मैं तो बड़ा मेघा भाई रहीन।